जब बुआ तोहरे आए रही पर साल, हाँ। तो रखिया बांधी ही। हाँ। बाबू तोहरे भैंस हारे रहे। भैंस हारे हैं? हाँ। बड़ी घास यह है हो, ससुरी कही के, मौसम बढ़िया बा, और कुछ ना। अरे धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, गोड़े घुंघुरवा बाजै ना, गोड़े घुंघुरवा बाजै ना, धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, गोड़े घुंघुरवा बाजै ना। सासु के अपने हम तो दुलारी, हमके अढ़ावै ना। जा भरि लावा लइके मटकी, सासु हमके अढ़ावै ना। कुअनक बारी। अरे बाबू, गाती बस करा। अरे बस त कइ देहे है। अरे चला खाना वाना खाइ ल्या। बन गया है खनवा? हाँ, बन गया है। चला बन गया है, खा ली नहीं, हम तो सोचे रहे जुड़वनिया रही, यहाँ पे निरौबे करी, घर का करी भाई। अरे चला भाई, आओ खाँची ले घास उठा लइया। हाँ चला, आओ घास उठा लइया, चला। हाँ चला। बैठा जी। का करी बाबू, खड़ा रही? हाँ, खड़ा रहा। और हम चलते हैं नहाए खाए के आराम करे रच के। हाँ। ओकरे बाद तू अपने मामा के लगे जा, तो फोन कर दिया। हाँ। अबे हुआँ जा, कुछ तगादा बा। किस तगादा बाबू मामा खिया? अरे तगादा बा, हमारे उनके, हम आपे समझे हैं, हम समझ लेबे। हाँ। हाँ। का तेरे घसिया ले आई, फोन कर दी। घसिया तू जाए फोन कर दिया, ओकरे बाद घास जाए के ले आया। ठीक है। हाँ, हम चला जात तो। की है यार? सोवत रहे हैं। हम तो कहे कि बड़का उड़का हुआ आ गए हैं। बड़काऊ ना भौजी, तू सब ऐसे हमेशा उलर रहा था, तो कामे बूते जाग ना रहा था। साल के 12 महीने दुपहरिया मनाए रहा था। दुपहरिया मनाओ तो घरे अपने उलर आई यार, तो कहीं न हियाँ एक खोपड़िया फेंकारत है, बहरो नहीं फेंकार सके, हाँ? बहरवा फेंकारी, हमका का पता तू सब ऐसे उलरा बाटे। ऐसे उलर आई। आज आँखिया देखा था, तब मनई लौट जाते, बस ये सब पूरा देख लिया चित्ता तबे जाते। अपने घर में मनई कैसे उलरा था? का बा? चला आया दबाया ही। अरे फूफा आवत बाटेन। फूफा आवत, हाँ? और का? कहाँ? अब मऊ तनी देखे रहा हो, यही तनी साफ सफाई कर दे जा। फोन आ रहन का? और का? साफ सफाई कर दी, फूफा आवत हैं, जैसे हाँ। लागत है चौके बैठी हैं। चौके ना, फूफा आवत हैं, तनी साफ सफाई कर दे। साफ सफाई करे, जौन है बहुत है। अरे और जौन है, ये बर्तन सर्तन लाइन पाइन से कह दे, नात बात आवत हैं तो बतावत यार। सोबो ना रखो ये। चला ठीक है, फटाफट काम धंधा देखा, आवत हैं, फोन के रहे ना। हाँ, हाँ, फोन कर। चला हम पानी वानी व्यवस्था करते ही। ससुरारी के मान, सढ़ुआइन के गाल, बड़े भाग से मिलेला। तो तेरे आशिक हैं। और हो जीजा जयराम। जयराम, जयराम। केस, बहुत दिन बाद दिखाने। अरे का की जाहू, ढेर दिन होइ गे रहा है। अच्छा, हैं? हाँ। हम कहे जाई रच के टहर जाई, हैं? चला भले यार, हाँ। चला यार, कम से कम यही बहाने सारे ओरे से मिल लेता है। हाँ, हम कहे रच के हाल पता ना मिल पावत, हम कहे जाई, अब चला जाई, गाड़ी घोड़ा चलाई ना पाई तो अच्छा, साइकिल हम हो ऐसे निकले, हम कहे जाते बगिया में घूमे। हाँ, हाँ। अब मिल गया, ठीक है, जा फिर। नहीं आवा चली, तू हिन तो बाटा गाँव में और के हइये यहाँ। अरे अब है, अब गुस्सा आई, गुस्सा जाएंगे तो। नहीं, काहे गुस्सा ही हो? जाए तो फिर आवा चली रच के चला। आवा इधर रख दी, चला। हाँ, आवा चली। मिल गया है तो आवा रच के चला, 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 चलते हैं। हाँ। नाही, काहे बोली है? अरे, नमस्ते, आइए। नमस्ते, नमस्ते। बैठा। हाँ, हाँ, बढ़िया है सब। बैठे हो। और का हाल चाल बा घर के? ठीक है, सुने तो यही में हम कुर्सी उर्सी लगाए के रेडी है। नहीं, नहीं, भले के हाँ, कुर्सी उर्सी लगाई के। हाँ। और फूफा सब भले हैं? हाँ, हाँ, सब भले हैं। ठीक फूफा इनका का करे लिया है का? अरे सथवा रहन भी मिल गए, हम कहे आवा चली रच के सथवा। एक बात बता दे फूफा, अपन दोस्ती बहरे तक रखा करा, ये चोर चंडाल का ना घुसेरे करा घरे में। अरे चोर चंडाल ना होए हो। का जीजा, मतलब हम ही बिना आवत ना रहे अपने बेइज्जतिये बिना। अरे देखा तोहरे सब बरे, हमरे बरे एक बरोबर है, जानत हो। कुर्सी पे बैठा बाटा नहीं, ये पांच कुर्सी रहत रही। हाँ। एक आदमी के अरे, इनके दूसर के लगे है, अबाड़ी कबाड़ी जानत हुआ, झूठ है यार, लगावत रहत है। विश्वास मान, देखा फूफा, तोसे झूठ ना बोले के, मान ले पुतुरनाथ बात है। हाँ। इसमें है पड़ोसी। हाँ। मजाल है कि एक खुरपा हियाँ भाई धइ दे और 10 मिनट बाद आवा करो, मिल जाए तो बताया। अरे, तो का खुरपा यही ले जात हन का? हम कहा थे मतलब हमका जीजा बुलाए के हमार बेइज्जती करावत है खूब। का? ये ना करावत है यार, सुन सच्चाई है, ओके बतावत है, कौन सच्चाई है? मतलब हमरे बारे में तो सब कुछ घुमा फिरा के बतावत है। अच्छा, फूफा, हमका बता दे, तू दिन भरे में हमरे दुआरे 10 चक्कर मारत हन, काहे मारत? 10 चक्कर? हाँ, कहाँ मिले तोहका? अरे, तो रास्ता वहाँ तो मनई आए जाए ना। नहीं, बगली। रास्ता या इनका जे दाएं मन कहे, तय दाएं इहे जाइए। रास्ता केउ रोक न पाए। फूफा, तो बताओ तो इनके पूरे खानदान में हाथ छूटा है। इनके मेहरारू जानता है, खाली खेती का आलू गंजी खोद के ले चली जाती घासी बहाने। अरे तो वह खाइन वाली चीज तो आटे जान तो खेत पहुंच गई है, खाए वाली। अब जीजा देखा ज्यादा होता है, हम जाते हैं फिर। अरे यार। अब इनके नेवता आया बैठा रहा, इनका बात बताओ तो, जो मर रहा अपने दुआरे साथ नहीं, केहू भगाओ ना, जाती कुकुर बिलार बैठे रहते हैं, तो बैठे रहते। बस यही मेरे भाई के फूफा करता न बोलत नहीं। चला ठीक है, तू जा अपने भौजी की जाकर पानी उनी दे, पका। लड़कियन कहाँ है? लड़कियन एक तो है। ए भैया, आर्यन। बिस्कुट लेके आए हैं। फूफा, रह गया वहीं पे तू। अरे, ओहे में का, पहले टाफी चलती रही, टाफी बंद होइ गई, अब बिस्कुट चले लाग, मने बिस्कुट लेके जात हैं। हाँ। बिस्कुट लेके आए, पहले खा ले। और का लेके आए? अरे, मर मीठा लेके आवा, समय अनुसार चला। अरे, ई मर मीठा देखा नुकसान करत है, ई नुकसान नाहीं करत। हाँ। चार चार ठे गदेला में एक खवा, तू 5 रुपये ले बिस्कुट लेके आया। एक एक बिस्कुट अगर खाई ना, तो बहुत है, जानत हुआ, पैसा बचावा जात है। हाँ, तू सही से कंजूस लालची जरूर है। जानत हुआ। जा, अम्मी बुला के लावा, अम्मी बुला के लेके आवा, जल्दी पानी उनी लावा। नहीं, पानी उनी रहा दे, प्यास नहीं लाग गया है। हाँ। परेशान जिन हुआ। चला फिर, कैसे? हाँ। बहुत दिन बाद ऐसे अचानक में फूफा याद करे चला आया। फूफा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और भले आप? हाँ, हाँ, बढ़िया है, सब ठीक है, ठाक बा। कैसे आज भुला उला के रास्ता उस्ता का? भुलाए का गए? बुआ तोहरे तबीयत गड़बड़ रही। अच्छा। पर साल राखी बांधे आए रही। हाँ, तब अबकी तो अउबे ना भाई। अबकी अउबे ना भाई। तो वो बाबू बीमारी है, तो हम सब प्रेशर ना के, चाहे ते ना आई तो कोनो बात नहीं है। हाँ। अब बाबू है ना, हम कहे मान ले बाबू ना बाकी। हाँ। तब तोहरे बाबू रहे हैं। हाँ, तो वह हम जानते बाबू ना है, मेरे बुआ ना आए हुई भाई, कहे हुई जेकरे बाने क्या है। हाँ। लेकिन उनसे कह दिया वो करा, देखा बाबू ना ने, तो हमने सबके रखिया बान्हा करे, तो कोई दिक्कत ना आए। देखा, तबीयत खराब रही, ना आए पाई। तो पर साल वाली जो रखिया बांधे रही ही, हाँ, हाँ। कुछ बाबू तोरे हारे रहे हैं। बाबू हारे रहे हैं? हाँ। अब ये कहीं जान सकत हैं। अब बाबू तुम्हारी ये हम पूछूं नहीं सकी तुमसे ना। हम तो ना जानी, हमसे बाबू अगर कुछ हारे होते तो जरूर बताते। तू जानते हो? नहीं। ये बात ये ऐसे नहीं आ। जय जीजे। नहीं, नहीं, बैठा रह दे हो, काहे जानत हो परेशान करे यार। अपने घरे काम काज आ, जा अपने घरे काम काज। मारे रात में देखा बात समझा, अपने दुआरे। अच्छा है जीजा, हम रुका बना, इतना बेइज्जती केहू खिया सहित ना है। अरे कौनो बात ना। इतना देर जब से बैठा है, तब से बेइज्जती है, ये और दोनों जने मिलके करते हैं। अरे हो, ये मान लिया, ले देता है, सर सामान उठावत है, तू ही तो मान अरे ले। का फिर? मान नहीं सकता है, लेता है तो का कह दे, हाँ, लेता ही बात कहाँ हम ले गए तोरे, का चुरा ले गया है? खुरपा कहाँ का? इनके दुल्हन वो दिन लग चारत रही। हमसे मांग के लेके रही हो। देखिए रहो। पहले जान लेवा करा, तबे बोला करा। का हो, अब जवन कहीं सब चुराए ले गया यार। इनका सबका ऐसे कुछ मतलब हमरे घरे में चलता है कि सासू से बहर पतोहू से नाता। हाँ। तो हमसे सब तो मतलब हो ऐसे 36 के आंकड़ा है, सब खुरपा हंसिया बांटत है। काहे कि ना कि तू जो ना धरती पे ना रह गया, आसमान पे उड़वैया है। अरे गाँव एक ठे दूबियो से जरूरत पड़त है, इंसान तो बड़ी दूर के बात तो है। हमरे घरे में ऐसे हमसे बिना पेनी के लोटा ना भाई, जौन पाव धनंग गया। अरे तो हम जानी जितना जे ई सब का उतना ज्यादा थुक के चाटत है। हाँ, थुक के चाटत या तू। हाँ। तोका बताए दे कि इनका अच्छा, चला सब बात छोड़ा। अच्छा, ये बताओ फूफा, जो ना हमार बेटौना कहत रहा ना, जो ना बुढ़ान बुढ़ान फूफा बिस्कुट लेके आए हैं। अरे, तो अब बुढ़ान नहीं का, जवान होबे दुल्हन। अरे फूफा का, वो सब दिन हुए, तू जमाना हुआ लेके चला था, अब लड़कियां बच्चा बिस्कुट उस्कुट ना खात। दुल्हन पहले टाफी चलत रही ही, अठन्नी चवन्नी के खरीद लिए भाई, 5 रुपये टाफी उ चलत होते तनी आवत। अच्छा, ऐसे माने करे फूफा, तू बहुत कंजूस हा। भगवान तोहरे सब कुछ इतना धन धर्म दे, हाँ, लेकिन तू खर्चा कइ के राजी ना, ना, इतना कंजूस हम मनई ना जी। देखा दुल्हन, कंजूस न होइत ना, तो घरे में ऐसे पतोह, पतोह वहाँ सब ऐसे लुटाए दे। जानता हो एक दिन सब्जी ले आई थे ना, 15 सब्जी ना आया। जानता जीजा, बहुत पैसवा तो है खर्चा करवाई में है, जौने बिना कमवा बिना आए है, ले ले नहीं तब देबो न कहीं तब गाय जी। देंगे, देंगे, घबरा जिन, यहाँ थोड़ा। तू यार जिन बोला, तू बैठा कम से कम दुआरे, तोका बैठे दे, हाँ। कहे के मतलब ना बाटे, तू अरे, तो हम इनका कुछ थोड़ी कहा है। हमका कुछ ना देखा, हम का बात है। बुआ का कमी है का? हाँ। 15 साल से एक धोती पहिरत है, ओमा बोरा सिए वाले सूझत से बात, देखे ना बात। अरे बुआ, वैसे कहते ना, राम मिलाइन जोड़ी, एकवा आन्हर, एकवा कोढ़ी। वैसे, वैसे फूफा रहे हैं, वैसे बुआ रहे हैं। इतना बड़ा के रहे, इतना बड़ा के रहे हैं, तब से ये बुशर्ट पहन के आवत है। अब कौन, का, कौन? साला नहीं कि पता ना इनके उमरिये नहीं बढ़त गया, इनके बुशर्टो ना छोट होत बा। धारा ना पहिनतन का कब होए, कहीं मुला ऐसन रहत, एकर रंग रूप उतरबे ना करत। का उतार के धर जैसन उघारत रहत हैं दिन। हाँ, घरे कपड़ा उपड़ा ना पहनले। ये चड्ढी हम देखा। ज्यादा जाई तो थइये ना, एक दाम हुए गए रहे हैं, जो नाटे बड़का बियाहे में, तब से गवाई ना है। अच्छा कहा था। जो नाटे, तो आज रही है कि चला जाए? अरे, तुम्हारे यहाँ खुदे कहीं है। अच्छा, ये बताओ फूफा, कैथा बिना आया है फिर? कैथा बिना नहीं, बेले बरे आए। अरे, अब के बेलवो ना फरा है। तोरे बोलक सहूर बाटे, जानता है पुरनिया मनई हन, इतना हाई फाई उनका दिमाग ना चलता है। एका ना पूछ सकता है, कैसे ना आया है फूफा? हाँ, दादा कैथे बरे आया है? हाँ, कैसे ना आया फूफा? हाँ, ये पूछा। हाँ, का भा, का बात यह है? जब बुआ तोहरे आए रही पर साल, हाँ। तो रखिया बांधी ही। हाँ। बाबू तोहरे भैंस हारे रहे हैं। भैंस हारे यहाँ? हाँ, उही बरे आए हैं। हम कहे अब चला जाए, ले आ ली, नहीं बेच बांट देंगे, वो न मिले। अरे तो 10 रुपया के राखी बरे हम 50,000 का, 60,000 के भैंस थोड़ी न देबे। अब एका हम कुछ ना जानी, जौन हारे यहाँ, ओका हमका मिले के चाहिए। एक बात बताई फूफा, बुरा जिन मान्या, वैसे गलत बोलब ना कुछ। नहीं दुल्हन, गलत ना बोल तू। हाँ, लेकिन हमार बतिया ये सुना, जब तोरे सार रहे थे, हाँ। ठीक है। मान ला हमरे बुढ़ऊ, हाँ। जब मेरे बुढ़ऊ बूढ़ा रहे थे, हाँ। तो तोका भैंसिया हारे रहे थे। हाँ। तो जब बुढ़ऊ गए ना आए ना, तो भैंसिया दे के। हाँ, सही बात, इहो अरे बा। तू सब तो वहाँ। अरे। अरे हम सब अही तो हम सब तो भैंस मोरा जिया है ना, ना, जब बुढ़ऊ मर गए तो भैंस ओइस बिचाई गए सब। कौन यह है भाई? कोरावत क्या है? का रोज आवत हाँ, देखे जात हाँ, जौन नहीं, देवे बहुत जानती नहीं। अरे चुप रहा भैया, देखा तो वैसे हम पतरा जात बाटे, हमका दूध दूध चाहिए ना। फूफा हो देखा, भैंस में लगे एक कंठी है, और हमार भैंस यहाँ कोरावत। तो एक भैंस हमका चाहिए, हमका दो ठो ना चाहिए। अरे तो हम तो हमारे लेकर नहीं, अरे भैंस यहाँ ओका केहू आँख ना देखा सकत, ओका हम देई ना। नहीं भाई, तो हम लेके जाब भाई, हम आए हैं इतना, यही बरे हम इतना दिन रुका ए रहे। फूफा, हाँ। रास्ता ना चलवइया, तू भैंस लेके चला जाबे? हारे रहे हैं। हारे रहन का होइए? हारे रहन जे हारे रहन, होइए तो? नहीं, करबे तू का? मियाँ जे लोन ले रहत हन, वो मर जात हन, उनका लोन माफ हो जात है। हाँ। तो कैसे तोका हार लेन, तो हारा और खत्म हो गया। तो कहो बेईमानी करबे? बेईमानी फूफा मना करते, देखा हम यार रिश्तेदार, हम अब रिश्तेदारी में तो बेके मतलब ना हो पहले ही बतावा इनका कि अपने सारे के संतोष कर सकत हन, भैंसी के नहीं। हाँ, अब सोच ले। सोचे वाली बात। अब वो तो उनका चला गए दुनिया जैसी तहार रिश्ता रहन है। अब तू वह ऐसे लागत आए कि उनका दे कि कहो आप हाँ, जीजा, तो आज में मैटर है, तुझमें देखा, अब हम ढेर समय होता है, हम जाते हैं। जा, एक तो कल सुनो ना, पड़ोसों की सब बात ना सुनो। अच्छा, चला फिर। चला, हाँ, चला तू। जा। हाँ। जा, ये घर के मैटर ला, घरेलू हम देख ले, जा। हमका तोहरे बुआ पठाई, कहीं भैंस लइके आया, हम और कुछ ना जाने। ओनहो का मारे जोवा आए हट, का जानी कौन ई पर पंचायतिया करे हैं। बिटिया बहिनी की कौन धरम आटे कि लालच करे नहीं घरे का। लालच ना करे के चाही। नहीं, भैंस पहुँचाए दे है। देखा, भैंस न पहुँचा देब, ना ई भैंस हम देब। हाँ, बच्चा करे, अगर पड़वा दे, तो का हम उठा के दे देब ओकर बच्चा। हाँ, बच्चा चाहे जौन करे। पड़वा? हाँ, पड़वा दे दे भाई, पड़िए ना देब हम। परेशान जिन हुआ, तब की जौन पड़िए करे रही थी, पड़वा करबे के। हाँ, चला, चाहे जौन करे के तू ले ले, ठीक है? तो का दे देब, हम हार लेते ही अब। अब अगले अब रक्षाबंधन में हारे रहे ना, हम सब हारत। हम हारत है, उन तो मान ल्या हारे मर गए। भाई हारे तो भाई है ही ना ने, उन तो मान ल्या भगवान प्यारा हो गए। हम सब जितबे हारत है, तोका मिले, तोका भैंस मिले, बच्चा दे हमारे भैंस, ओका एक ठे पहुँचाऊ, वो अगली राखी में बुआ इहे बांधे तब। अच्छा कहत हई, फूफा आए हैं, जौन आटा बनाई दी, खड़ा उर्द दाल चावल रोटी। कान के बेकरवा करे क्या का? हाँ, यहाँ ये पुरानिया मनई ये सब खाबे करी, ये सब बोलहात है। खाबे नहीं, नहीं, हम खड़ा उर्द और भात ना खाबे। हाँ। बुआ तो कहत रही तोहरा फूफा बहुत पसंद करत है। हाँ, बहुत, बहुत पसंद करत है। मुँह ना सुने रहे हैं हम। और सहीना उहीना सुने खात है। ये सब तोका खवा दी ना। नहीं, नहीं, रहे दे, हमका जिन खियावा, अब जौने बरे पठाई रहे उनका हम का कहबे? कुल मिलाए के जौन अच्छा चीज तो वो खाए ना बाटेन। कहा था एक दिन सब्जी लग गई, 15 दिन खाई थी। अरे वह का लहसुआ सुरुआरी का हुआ बटोर बटोर एक बोझ घर एक सही है, जैसे मैंने सुबह धरा राम कहीं सब्जी बनाओ, कहीं सब्जी बनाओ। हाँ, वह एकदम फूफा, ये चिरकुटाई छोड़ दे, मर जाबे, जानता है, न कफन में जेब होत, न कबर में अलमारी। धरबे कहाँ रुपया, हमरे ना समझ में आवता है। धरबे कहाँ? हाँ। इतना ना सेठ जात होई त आज ना, ई बुसैठ देखत हा? हाँ, तू देखत है, हम बतौबे का तू ई बुसैठ जब 3 साल के रहे तब के आई। सोच ले। हमरे बाबू इतना बड़ा सियाइ देहेन कि बेटवा जानत हुआ। सारी जिंदगी पहिरा। हाँ। तो कहीं साइजिया बाढ़त रही का फूफा सथवा सथवा? कई पीढ़िए वही सियाए रहे। अच्छा, ई बात। हाँ। इनकर पीढ़िए उहे में चली आवत बा, मिर्चुकही में। हाँ, नाथ नाथ सी। हाँ। तो हम सोचे यार, फूफा पहले मोट है ना, एकदम ऐसे वो चला जात। 3-3 बज जात दतुइन करत इनका। हाँ। तो मोटइये। अरे खाए जान बनाए करते। बनवा चलावत हाँ, जमीन लिखावत हाँ, बगिया लिखावत हाँ, घर दुआर देख ले तो पानी पिए के न मन कहा है। अच्छा कहा था। पैसो देहे बड़कई है, वो पैसो दे। छोड़ा, जाए फिर जौन आटे चाय वो बनाई दी। नहीं रहा जाए, चाय वो न पिए। देखा, प्रेम से फूफा रहा, तोका हम कहे भैंस देब, अब हम देब ना। देखा, देखा, ज्यादा लालच करे बुरी बलाय होत, लालच ना करे के चाही। तू सबे, तोहार खानदान में बहुत लालची है, हमका ये खराब लागत है। हम कहे भैया, पाँच ठोर घरा बाटी, एक ठोर मिली है, वो ना चाहिए बांध के। ससुरारी के दहेज समझ के ना। परी रहे यहाँ पे। हाँ, हमरे यहाँ एको न रहिया, तोरे छह छह ठो रहे। और वो तोरे तबीयत मान ले गड़बड़ रही कुछ, मान ले ना रहती तो बेच बाच उनके दवाई सवाई कराए दी। हाँ, मतलब उनका तेरह ही तैयारी करते थे। हाँ। हाँ, ना। ना रहती तो हाँ, ना रहती दवाई करा लेते हैं। आ, के का दवाइया कराते हो ना अभी रहती तो? पैसवा कहाँ से आवत उनके तेरहिया से रहिया के? हाँ। आ, जौन पैसवा इतने गाड़ के रखे हैं, का करबे ओका? ओका धरे है। और का करबे ओका? ओका ले जाइए सब। कहाँ ले जाइए? इनके तेरहिया में लागे सब ना। अच्छा। हाँ, इनके तेरहिया में लागे। चला ठीक है, इनका भैंस हारा बाटे, इनका अबकी माँ भैंस बच्चा करे, तो इनका हम चाहे पड़िया होए, चाहे पड़वा देब जरूर फूफा। हमारे बुढ़ऊ माने रहे ना, तोका देब तो देब, एका हम कहत हई, माँ लेकिन ये भैंस ना देबी, मोर्रा क भैंस ही हम देब ना भाई। एका ना देब भाई, बच्चा कहत हई ना, हाँ। जौन बच्चा करे, 3 महीना क होइ जाए ना, तब कह देब, हाँक लई जाए। बस। हाँक लई जाए। पड़वा दे दी तो का हम करब का? अरे भगवान जौन देंगे उहे तो देब तोहका हम। कहते पड़वा दे देब, लइया भट्ठा पे लगाए दे, ईंटा ढोया सारे कहाँ? अब हमरे सब भरोसे ना, भगवान भरोसे छोड़ दे, जौन आए उहे तोका मिले। बस। हाँ, तो रहा बे हैया ना फूफा, हम जाई फिर, हमका बहुत काम बा। अरे रहिए काहे ना, रहा प्रेम से रहा। नहीं, जाए दे। देखा था, क्यों ना कहे जो ना खाना बनाए दी, वो कहे ना खाब, कहे चाय बनाए दी, कहे वो ना पीबे। ये जानता है, उहे जो ना लहसुआ सुरुवारी खाए हैं, जाए भैया खाए, हम बनाए ना पाऊ, मरे घास और पात के खात हैं। अरे, इसे, इन्हें सब ताकत ये है। अरे। अच्छा फूफा, हम जा रहे हैं। अच्छा, चला, हाँ, चला, चला, तो चला तू। ये कहा थे फूफा, हाँ। 2 किलो बजड़ी धरे ही, बजड़ी भात बतुक सब पैसा डलवा दी का आज? पुरान है, खाते नहीं दबाई के। एक काम करते हैं। हाँ। बजड़िया गठिया देते हैं और पलकिया जो मान लिया वो हम उचार के झोलवा में डाल देते, हम ले जाए घर जाते तोरे बुआ बनाई है खा। मतलब तू काहे मतलब आई कि ना ना करे, सीधा मांगत हा तू। अरे भैया, अरे के ससुरारी मतलब आके क्या होकर देते लेते ना है, गठरी बांध के देते लेके जा। चुप मारे चला घरे उलारा बैठा, अब जौन बने तौन खाया। आई हम तोका गठरी न बांधब, समझ के नाय? ये आया, जैसे लागत है परजा बन के आया। अब देखा। अब का सही कहा था भैया। सुनील, चला खटिया उटिया बिछावा, आराम करा। हाँ, चला। इतने दिन पे आऊ हाँ तो। अच्छा, चला फिर सबेरे जाब। हाँ, सबेरे जाया। लगे फोनवा कइ दिहा, सबेरे आई है। हाँ, बता दे। हाँ। चला। और सुन लिया। का भा? फूफा रुक तो गई ना अब। हाँ। अब रात भर रही। रोक ले हा। अब रुक गए। हाँ। रुक गए हाँ, अब ढेर के परेशान जिन हो उनके बरे आए। काहे? जितना कहा थे पूरी कचौड़ी जिन छाने लागू। अच्छा, ये मतलब। हाँ, जितना सस्ता तो सस्ता हो, घटिया से घटिया खाना इनके बना खियावा। तो खाबे करत अब नाई नीक नीक खिया देबू, इनके मोहे लाग जाए, तो घर छोड़ के जाबे नहीं करिए। नहीं, नहीं, जौन कहबे हम उहे बना देब। ला दे घास पात उहे बना देब। हाँ, चौराई लेता हूँ घुमाए। हाँ, ठीक। चौराई, बरसीन, ये सब पशु आहार मिला के बने दो। का तही? हाँ। बिछा दिया करीबा? हाँ, बिछा दे, उनको उलार दे बस। उनके लगे जाए वो जिन नहीं भाई, बार बार कुछ ना कुछ मांगे लगी है। अब बहुत बरबरात हैं। बरबरात हैं। जानता लालची एक नंबर का, बताओ, 5 साल के उधार आ जाए हैं भैंस खुलवावे। तो साहब कहत रहे बजड़िया बांध ले जा। हाँ, हियाँ आया ना, मना करे। चलो ठीक है, जितना तोको कही ध्यान दे रहो। ठीक है। नहीं, अगर उनके मोहे लाग गए, तो अगर दुआर छोड़ के गए ना, तो फिर ठीक होई ना, तुहिन पूर करबू नहीं कहे। चलो ठीक है। ये आवत हैं तो जाते नहीं, जल्दी जात रहे, चले गए होते तब, लेकिन अब आपे फर्ज बनत रोके, हमका का पता रुकिन जइहें कहाँ बैठा। चलो ठीक है। अब रुक गए तो फिर अब रतिया संभरे नहीं पड़े। चलो। और सवेरे चाय साय झंझट जिन करू, तो अपने दुआरे करी है जाए के। ठीक है, वैसे 12 बजे पहले ना खाते। वैसे नहीं खाते। चलो ठीक। चलो ठीक है, चला।